नहीं, जल्दी करे यार। करते भैया, जल्दी करते ही। कहा तो यार कल्लू नाऊ, कितना तेज रगड़ता है यार, देखा था लाल हो गया था। अरे भैया, यही तरह बनबे करता है, देखा था तो एकदम हीरो लगता, हीरो। अरे यार, नकिया में कहाँ भर गाँव वाले फुलाए में तो आइ गए, कहें दुकान खोल ले, दुकान खोल लीन हम। अब एको ग्राहक आवत वावत नहीं है, जितना जमा पूंजी रहन सब बताओ हम लगा दे हम, इतना सामान लाके रख ले यही। मनसेधू तो बनौते रहे हैं, सोचो कि मेहरारुओ वहीं बनवाई, फेशियल वेशियल कराई है, तने कोई हमका आनंद मिल जाए। सड़ुआइन कहत रही, अबहीं अउबे, फेशियल करावे अउबे नहीं भाई। ए कल्लू नाऊ, चला यार, फट से हमार दाढ़ी बनवा, जाना, आज जान ले हमार ना एकदम यार सेटिंग होइ गया है। सेटिंग होइ गया? हाँ, जाए क्या? कहत ही सड़ुआइन से मोरो कराइ दे है। हाँ? हमरो कराइ दे है। अरे यार नाऊ यार, तू दिमाग ना खराब कर, पहले एक काम कर, समझे कि नहीं? का बनावे का है? अरे का तू बनवत है यहाँ? हम सब बनाई था। अरे यार, दाढ़ी तो बनवत है, दाढ़ी बार, और तू का बनवइया? और कुछ बनाई भैया? नहीं यार, चला और कुछ जिन बनाओ तो। अभी तारीख लौट आई तो फर्स्ट सेट करा फट से। ठीक बा, सेट करता ही। अरे ससुर के नाती कुछ लगौबिया कि बस खाली करमोवे में जुट गया? वो लगा दी। और का क्रीम व्रीम नहीं रखे है? आहे भैया, आहे। जोन निकाल रही थी? हाँ। का निकाल रही थी रे? अरे भैया, वो फेयर लवली रखे बाटे बस। अच्छा, अच्छा। एक और की मैं कहा था अभी। नहीं यार। चल अच्छा, ठीक है, ये खोल दे, बहुत बढ़िया करे जान ला। हाँ, हाँ। हाँ। एकदम बने कि हम जान ला सोनपरी खान दिखाई। ठीक है? ठीक बा, परी ना तो परा बना देब हम। हाँ। टेंशन जिन ला तू। हाँ, ठीक है। देश दुनिया में तोहार नाव फैल जाए, कहिए सब कल्लू नाऊ जौन है, एकदम जान ले, जबरदस्त दाढ़ी बनवा के। ठीक है भैया, सरवाइस देंगे करा था बस। अरे टेंशन नहीं ले यार, बहुत यहाँ हमरे बगल एक जने ना, नाऊ ठकुराइन यहाँ। हाँ। उनसे कहा हम चर्चा चलाओ, जाने? ठीक बा। चाहे जौन बने हैं। एक्शन। अरे भाई रे, का करता रे सारे? भैया बनावत ही। अरे ससुर के नाते हमें ढोड़वा पला तो धइक बनावता। उतर। ओकर नाव के बना दीत रे? भौजी कही भैया। भौजी कही ससुर हमें सबके ढोड़ा पलात धरबे। भौजी आवे जब मेकअप करा तो भाई ढोड़ा पलात धइक बनवाया। तो नहीं मार डउकन भाई हमार। हेलो। ये ना भाई के चाल में है। भौजी हरे का ढोड़ा पलात धरबे? बतावा, हमका बहुत मया करो। भाई, काम नहीं करता, नपोट डावा। नहीं भैया। भौजी हरे चक्कर में। निपोरब ना यार। नीक के बनवा, नहीं तो जाने रहा भाई, तोका हम भाई टकली कई दे भैया। हाँ? कैसरा महीना चलत बा? तो गाड़ी बनवाइए कि नहीं रे? बनावा दे भैया। बना लागत है चौथा पाँचवा महीना लागत। ससुरी काई का कान कहाँ से हमार मती मारी रही, एक तेरे नाव की आई गए साले की है। गा होई दूसरी जगह बढ़िया चेहरा ब्लीचिंग। अरे माई हो। बस कर, हट, हट। का भैया? राजा ससुर बनवाई। नहीं, नहीं, बैठा, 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 बैठा। आराम से बनाओ बाबू। बैठा भैया, गढ़िया बन के बा, देखा, देखा। सरवा बनावत रहा, लेकिन बहुत साफ से करे हमार गढ़िया। ये दाढ़ी बनवता है यार, तो यार कर ली ना हो। भैया, हम बढ़िया बनौबे के सब चीज है। लेकिन यार, ये तरीका थोड़ा चेंज कर दे यार, ये थोड़ा 100 लाख भरबे यार, एक आध दिन होकर तो जान ले लेबे तू यार। नहीं भैया, जान न लेबे। हार्ट वोट के पेशेंट रहे यार, जगह पे छटपटाए लागे, जान ले। ठीक है? कुछ ना होए। हाँ। हाँ, तनिक बनवा हम ये खत्म तो। रुको, रुको, ई का हो? भैया, ये तो हेलमेट। यार, तू तो बहुत तरक्की करे है। ये का जो मुझे बात की बात होती है। हाँ, हाँ। अरे यार, चलो ठीक है, देखी तो। बैगन। अरे, अरे, खोल रे सारे। आय। का हो गया? अरे सारे, अब भाई तो सारे बमराज खियाँ हम पहुँच गए रहे पूरा। कांवरे लगा दे रहे हैं। भैया, ये हेलमेट हटाए। हे भाई, ले भैया, पैसा ले। बस ठीक है, इतना बहुत बढ़िया है। का भवा? कहे बरे भाग गए ये? एमा कुछ आबो नहीं आए। कहे बरे डायरेक्ट भाग गए। चला, जौन भवा तौन भवा, लेकिन लल्लन भैया बहुत बढ़िया रहन, हमार नाम कइ गएन, कम से कम नाम तो करवा भाई, पैसो देन हमका। ठीक है, बस अब ग्राहक और आ जाए। ओ, कल्लू नाऊ। अरे भैया। का हाल है? बैठा, बैठा। सब बढ़िया बा? कैसे धंधा पानी? सब धंधा पानी बढ़िया चलत बा। और खेती बाड़ी? खेती बाड़ी सब होइ गए बा। गेहूं काट मड़ा ली। ठीक है, बियाह परा है हमारा। हाँ, बियाह परा है? हाँ। अरे यार, तू एक नंबर जमा दे, टेंशन जिन ला बस तू। ठीक है, जमावा। सब कुछ कइ दिए भाई। कौन कौन काम करते हैं? मुर्गा मिलत बाटाई। आज 2-3 हजार के फटका लगाई, इधर बताई। ठीक है भाई, सब कुछ करे का है ना? का बा हो, कालू नाऊ बरबरात रहे हो। कुछ नहीं भैया, कहा थे तोहरे इंतजार रहा था। भैया, पहले दही से कह दी। हाँ, पहले दड़िए सेट करा। ठीक है। कालू नाऊ सुबह काम में रह के भाग गए। अरे यार भैया, तो के बात नहीं करे करा यार। फर्जी बात कह दिए, चला बना, बना। रवा दे फालतू यार। यार, छोड़ के चले गए तो हमारा बुराई करबे तू। अरे, कौनो बात नहीं, अरे यार, गलती से। अरे, अच्छा बनाया, नहीं तो हाँ, हाँ। मेरे को टेंशन मत तू। अरे, अरे महाराज। खड़ा बना अपना ले। हमका नहीं पता यार, तो कम तोहरे मेरा कितना दिक्कत हो गया था। अरे यार, फिर। महाराज। अरे यार, बनवा, बनवा। बनवा। काम से रही नहीं तो बना नहीं पाए 2 घंटा में। हाँ, तनिक अच्छे चढ़ा दे। का करेला? का हो? अरे कालू नाऊ, का करता हुआ यार भैया तू? तुहें तो कहा भैया, पहले चढ़ा वढ़ा के। हे भगवान, पगले पागल कर गया। अरे बनवा महाराज, कहे तनिक ई चढ़ा जा, ऊपर चढ़ा जा, दढ़िया। अच्छा, मोछिया काटी ना काटी? नहीं, नहीं, मोछिया रहा दे। देखा, बताया? हाँ, हाँ, नहीं, सही है। नहीं, बैठाए जाए ऊपर। ऊपर बैठाए जाबे? अरे यार, कहा था पागल ओगल है क्या? नशा करे यहाँ का बे? त नशा करे यहाँ का बे आज? नहीं भैया। कतौ गटई दबावत है, कतौ रोवे लागत है, कहूँ मत बैठ जाता है। बात समझ नहीं आवत है। इस तरह तुम्हारे बरातियों विदा हो गया, हम कहीं बैठाए रहते। कहाँ बारात विदा होए? अबे 2 बजे संझा के बारात जाए ना। हाँ, बनावा जल्दी जल्दी यार, अपना काम है। ठीक बा। ए भाई, न हो तू खोपड़िया बैठ के बनाउते दढ़िया बरवा। ठीक बा। भाई, तो का तीन मुंह मारा सब कुछ। बैठ, बैठ, बैठा। तू तो क्या खोपड़ी चढ़ जा हमरे? बना तू। देखा भैया, सही बना? हाँ, हाँ, आप सही है। और कल ना हो, कल आ। हाँ, हाँ, भैया, बैठा, बैठा। बात ये नहीं। बनवा के रहने? हाँ। ठीक है, बैठा, बस इन्हीं के बाद तोहर नंबर है। ठीक। हाँ। हाँ, बरवा ये काट दे बस। बरवा काट दी? का हो? ये यार, कहाँ से मंगाया? बहुत VIP आता है। अरे यार, हम एक से एक VIP रखबे करी था। जानता भैया, जौन तोहरे गाँव में एक दिन रंगीला भौजी है, वो एक दिन आई रही ही। अरे यार, वो बतावत रही, जानता कौन का लौंडा यार, छेड़ ओड़ दे रहे हैं। कहाँ गई थी? जौन मरा, जौन मरा, मार दी ना। यार। जानता है? क्या ऐसे यार, पकड़ के जौन मरा, मार रही, ये हथवा उथवा ना, पकड़ के तोड़ डाई। ऐसे पकड़ के दढ़िया उढ़ी ना चोट डावत रही। हाँ। अरे तो भैया, ये हमारे बतवा काहे का एक बतावत हा तू? अरे भाई, तू बैठा रहा यार। जानता है? जौन मराल मारी, जौन मराल मारी ना, विश्वास मारा, खून निकल रहा है। हाँ भैया। अरे कत्या यार महाराज। अरे यार, तू बस नहीं यार। भैया, तू जा। अरे भैया, बियाह करा है हमारा यार। अरे बियाह कत्या ले, पहले बैठा रहा, सीधे बात करती है, तू बैठा खिला मने से यार। बैगन। जानता भैया? चप्पल उतार के ढाई चप्पल है, ढाई चप्पल मोहना पे जो ना मारे रही, ऐसी, ऐसी, ऐसी से मारे चप्पल, चप्पल ना। अरे यार, एकदम चूतिया आदमी यहाँ का। अरे यार, तू बैठा रहो नहीं यार, तू बैठा रह, बैठा। हमार सीरियस बात चलती है, तू बैठा रहा। अरे इतना चप्पल, इतना चप्पल मार दी ना, गलवा का लाल में पूरा चप्पल छप गया नहीं। बहुत मार रही। और ऐसे कहा अरे बनौत्या है यार, तू गप्पा छाटे में लगा है। ये लग नहीं। अरे ज्यादा चढ़ी है का? चुप रहो भाई, भाई, चल। जा भैया, अरे ओके बरवा पकड़ के ऐसे, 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 ऐसे जोन चोटाई। चल मारपीट करता है। हाँ? चलो भैया। बहुत हम कैसे हैं। यार, कल में ना आओ, अगवत कहानियाँ बतावा भौजी, का कही? अरे, अरे, चुपचाप बैठा रहा महाराज, नहीं इनका देखा कैसे गुजरा है इनके साथ, वैसे तोरे साथ गुजरे। भैया, चुपचाप होगा बस। चुपचाप बैठे तो पेल भी है। मेरे को छोट नहीं करेगी, मेरे को छोट नहीं। हाँ, हाँ। मसाज सब रखे हैं, हाँ? सब है भैया, सब है। सब कह दे। बार काटे आके हमका जंगली बना दे। भैया जानता है, ये इतना बार में ना बहुत जमत यार, न्यू फैशन आता है, अभी निकला है। अरे, अरे माई बाप, गरियबो करिए, मरबो करिए, दो चार लाठी का सही काटा। जानता है यार, न्यू फैशन निकला, जब नवा नवा फैशन में जब दुल्हा देखिए ना, सब तोहरे पीछे लड्डू हो जाइए। अरे लड्डू नहीं, बतासे हो उतना हमरे लिए बहुत है, अगर नहीं सही चिपकावा सेट करा। सही चिपकाई? वो मार दी। कहाँ लगाई का? का बा घुसेरत आ? कुछ नहीं भैया। भैया हो, यही नीचे बोर्ड लगाए बाटे। नहीं, नहीं, इतनी शोभा, इतनी शोभा। कहाँ घुसेरत आ यार? क्या देखा निचवा यार? दिखा नहीं पता। बैगन। देखा भैया, सही बा? हाँ, सही बा। लेकिन भैया, बहुत बड़वार रही से। का बड़वार रही हो? उ एक जब लगावत रहे ना, बोर्डवा छितवा। अच्छा, अच्छा। तब देखा, बढ़िया चीज काम करत रहा ने। ठीक है, चला, मसाज वसाज करके। चल। नहीं, जल्दी करे यार। करते भैया, जल्दी करते ही। अरे यार, कहा थे यार, कल्लू ना हो, कितना तेज रगड़ता है यार, देखा था लाल हो गया था। अरे भैया, यही तरह बनबे करता है, देखा था तो एकदम हीरो लगता, हीरो। यार, नकिया में कहाँ भर देता है? भैया, नकिया नहीं भर पाते। बैठा, बैठा। कहा था यार, पागल हो गया का रे? ना, जाता भैया, या देखा। भैया, हाँ। यही तरह तार बार काटा दिखाई दी, यही तरह लगबा हीरो खान। हाँ यार, ये तो सचिन कॉमेडिया वाला है, एक बार और दिखा दे। या देखा यार। हाँ, सही तो है। सही है ना? यही तरह लगबे, इहू तो अच्छा लगबे देखे तू भाई, देखत रहा बस। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, भाई, जल्दी। कहाँ तक का खेलत आवे? खेलत नहीं भैया, इनका और लगाई ताऊ। देख भैया, देख। का हो कालू नाऊ? अरे यार, इसको तू हमका भूत बना दे या कह रहा हीरो बना दे। भैया, तू सलमान खान से कम नहीं लागत बाट्या। बैगन। हाँ? पहले का सारे नहीं के पोछ। पोछा नहीं भाई, तोका हम दो चार लात मारब, एको रुपया तोका मिले नहीं ना। नहीं भैया। पहले हमार मेहररुआ इस तरह आई कि मंडपवे में न बैठे। बैठे, बैठे, सब बैठे, टेंशन जिन ला तू, हम बाटे ना, ना बैठे तो हम बैठ जात। तो मेरे साथे। आज नहीं कौन पागल घंटी की ना। चला, पैसा दे। पहले का पोछ, ले तौली ले। कुछ नहीं है भैया, पहले पैसा दे। पैसा दे। यार, एकदम जमा था यार। जानता भैया? हाँ। संजय जोशी हमारे ने इसी तरह मेकअप कर रहे, स्टार बन गए ना, देख ले। तू स्टार बन जाबे। हाँ यार, बन तो गवा। हम बना, हम मेकअप कर रहे, तब अच्छा दिखात रहे। चला, कौनो बात नहीं। लावा, लावा, 5000 रुपये भैया, लावा। पैसा? हाँ। ठीक है भाई, आओ, ठीक है। नहीं भैया, नहीं यार। अरे, कौन सा समोसा खाए के आवत है? ठीक बा, खुला करिए। देखा? कैसे लागत बा? के सजाई से। वह कालू नउआ। तोहरे आगे संजय दत्त फेल। का बात करती है? सही, सही कहा। अब जा अगवा दिखाया। कालू नउआ सही कहा। अलग दिखाई दे। इनका हम ऐसे नहीं भड़का, ऐसे लकड़ बग्घा लागत खाऊ रहा। यार, ये देख, संजय दत्त से अच्छा लगता है। माँ मेहररिया देखे मंडप में तुरंते भाग के आए भैया, कहा था, मजा आए। सही भाई, नहीं, मैं बैगन।